बताओ, जे चला गया डेयरी पे, इनका जून टाइम होत ना, चला जाही तो 10 घंटा लगइहीं, अइहीं ना। बाबू, का करता है? अरे भैया हो, बहुत लेट होइ गया आज, बहुत भीड़ लगी रही। कहाँ रहा अबे तकली? अरे बहुत भीड़ लगी रही हुआँ डेयरी पे आज। इतना भीड़ लाग रहा, कब के गा है तू? अरे गए हुआँ, भीड़ लगी रही भैया। अच्छा, एक काम कर, बाबू को उठावा। अबे तो तू रोटी बनावत की है? का करी, बाबू को उठावा, नहाए खाए, हम रोटी बना लेनी है। बाबू को उठावा। बाबू लगे रहे, रुकबा तू? अबे ना गए रहे हम, देखा बाबू का करता है, देखा। अबे हम ये चूल्हे में ही। अरे बाप रे। का बाबू? दई आए भैया दूध। हाँ, हाँ, दई आए। चलता दूधवा, फैट ओट बाढ़त है। हाँ, हाँ, फैट बाढ़त है, 56 रुपये में आए रहा ना भाई। अच्छा, 56 रुपये। पहले आवत रहा ना 42 में, हाँ। अब 56 में आवत बाढ़त है। अच्छा, ई बताओ बाबू, हाँ। सब बात छोड़ा, होइ गया, हाँ? कम से कम नहाए धोए लो के धूप ऊप निकल आए बढ़िया से, हाँ? एक बात बतावा, हाँ। नहाए धोए कौनो फायदा है का? कतौ हम जात है बाजार हाट, हाँ। हमका तो यही ठंडी एक कौरक सहारा है। दिन भर ही बैठा रहबे, हाँ? नहाबे तो बताइए ना, देख तो लगे आज बैठे हो, सूंघ चला गंधात रहबे हमारे अपना। लगे के बैठत है? हाँ। तू बैठे कि पतोहू आऊ बैठे और के आवत है हमारे लगे? अरे तो कम से कम नहाए लेके चाहे, घाम उम भा बाटई। हाँ, घाम तो बड़ा तड़ाका भवा। 1.5 महीने तोका नहाए होइ गया, 1.5 महीने नहाए होइ गया है। हाँ, नहाए ले क्या? और का? एक काम कर, हाँ। पनिया पतोहिए कह दे गरमाई दे, हाँ। आज हम नहाई ले। हाँ, तू नहाए ले आज। पानी गरमावा हाँ, तो। ठीक है, ठीक है, हम गरमावत ही। रह गया, हम पेशाब कइ के आवत है, पानी गरमावा। हाँ, ठीक है, ठीक है, जात ही। अरे बाप रे, ऐसे लागत है जैसे जियरे निकल जाए, पेशाबिया लागत है। अरे बाप रे बाप। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे दादा, अरे दादा, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप, आग लाग गई, अरे आग लाग गई, अरे बच्चा, हे ममुआ, अरे जल्दी आ रे, अरे, अरे, अरे आग लाग गई, अरे हमारे ए, कहाँ गए, कहाँ गए? जल्दी आ। अरे बाप रे। चल, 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 अरे बाबू, का हुआ? अरे राम रे। का बाबू? अरे मामा। का अरे, बात लेस मुतई गिरे? अरे हमारे आग लाग गई रे। अरे आग लग गई? अरे आग लग गई। डॉक्टर बुलाओ। डॉक्टर बुलाओ, वैद बुलाओ, आग लग गई हमारे पेटवा में। पेटवा में आग लग गई? हाँ। अरे जल्दी, जल्दी बुला। देख, भाप निकलता है। हाँ, सही से जल्दी बुला। हाँ, अरे वैद बुलाओ। अरे बाबू, बाबू का आग लगी है, भाप निकल, भाप निकल, रुका, वाह, वाह। बाबू, रुका बाबू, रुका। डॉक्टर बुलाओ या वैद बुलाओ। लिए का होता है, लिए। का बा बाबू? अरे आग लग गई। आग लगी है, आग लगी है। आग लग गई। देखो, अब मुँह में भाप निकल, निकल, देख, देख। वैद का जरूरत है बुलावे की? पागल है का? हाँ। हम नैहरे में 18 साल आगे बुताए को। आगे बुताए। और का? अरे बुताओ। अरे यार। बुताओ। अरे। 20 साल तजुर्बा है। बस, बस, तुरंत बुताओ, तुरंत बुताओ, लाओ, जल्दी लाओ, जल्दी लाओ। अरे डॉक्टर वो बुलाए। हाँ, बाबू बुलाओ, तो रुका रहा। पहले तो आगी शांत हो जाए। अरे लग गया। अब बचम ना। पड़ोसी हमार कहते रहे सारे, तू बुढ़ाई दाँव आग लगाई। बाबू, देखा। अरे, अरे बाप रे बाप। अरे, अरे, मुँह में ना डाल रे, अरे मुँह में बाप रे। अरे, आगे धीरे लाग बाटे। मुँह लाग, पेटवा में लाग ना। लाओ, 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 जल्दी लाओ, लाओ। अरे, मर गया बे। अरे, मर गया ससुर, अरे, मर गया ससुर। बाबू, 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 नहीं, नहीं, बुताओ, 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 सीधा बुताओ। बस बाबू। अरे ससुर, बाबू मारे हालत है। बाबू, अगी बुतान। अरे, अगिया का बुता? देख, ठंडा की। ये तो गरम हो गया। गरम हो जा। अरे, वैद बुलाओ रे। बाबू, अगिया बुझ जाए, चिंता ना करा। अरे लाओ, फिर मार, और मार। अबे बुता ना, देखे तो भाप लगी है पूरा एकदम, गरमाई गया है एकदम। जल्दी लाओ, जल्दी लाओ। बाबू बस रुका रहा, रुका रहा, थोड़ा और मार जल्दी, फर्र से मार इसे। अरे इतना मार जाता है इस बार। बाबू, बाबू ए बाबू। पकड़ा जाता है। बाबू। बड़े खतरनाक लोग हैं। बाबू का रे? खत्म। बाय बाय। बाबू। टाटा। Good bye. वैद बुलावा, वैद बुलावा जल्दी से। वैद? हाँ। बाबू, ए बाबू। बाबू। ए खटिया ला रे, खटिया बोला, पहले खटिया बोला। बाबू। अरे मरा ना रे बाबू, ठंडी लाग है। अरे, ए, खटिया लाओ, खटिया, खटिया लाओ, खटिया लाओ, खटिया लाओ। बिछा जल्दी, बिछा जल्दी, चल ही नहीं पावत है, जल्दी लाओ। अरे, अरे बाबू। उठा, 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 उठा। अब उठा। बाबू उठा, रच के। अरे का बाबू? बाबू। गोड़वा पकड़, गोड़वा। गोड़ पकड़, गोड़ पकड़, गोड़ पकड़, अरे गोड़ पकड़। शरीर ये काम ही नहीं करता। अरे ससुर बाबू ठंडी में नहवाए थे। अरे ठंडी, अरे उठा। अरे उला। उठा रे। रजाई निकाल 10-15 ठी। उठाओ। अरे। अरे बाबू रे, कोशिश करो। अरे रजाई निकाल 10-15 ठी। अरे डॉक्टर बुलाओ। रुक, हम वैद लेके आओ। रुक जा, हम वैद लेके आओ बाबू, रुक जा, रुक जा। ए, उठाओ, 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 आओ। अरे बाप रे, अरे गए, मर गया। अरे मरे, मरे, मर गया। अरे बताओ, इतना, इतना। चेलवा। अबे तू है कौन तू? तो ऐसे ना लगते कि तोर 60 साल उमर यह गदेला लागत है। हमारे मतलब दवाई का असर है। अगर हम तोका बिगोरा वाला एक टैबलेट और पीस के पियाई दे, तो भाई साहब तोर उमर घट के 2 साल हो जाए। आय का बाटे? हाँ, एका जान ले। देख अब, ग्राहक ना आवत है, तोर हम जवानी में घटाई। क्यों रे? ऐसे, ऐसे करा जात है। अरे, सील धरा जात है। ऐसे करे सोचत है। ई कश्मीर केसर या। एका इहाँ बथुए बोल। आय। ठीक है, इसको धीरे धीरे देख तोर उमर कैसे घटत है। नहीं भाई, जिन लगावा। तोका हमरे ऊपर विश्वास ना है बाटे? नहीं। नहीं? हाँ, तो होउक ना चाहिए। हाँ, जैसे मरचा लागत होए ना। हाँ, तू सही है, तोर उमर घट गया है अब। मुनक्का, मुनक्का, आवा, ये आवा। देखो। अरे चली आवा, शर्मा जिन, ठीक बाबा है ना, आवा। ये क्या है? मुनक्का, मुनक्का, इसको अगर लगा लिए तुम, ले, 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 तो समझ लो क्या है, क्या नहीं। हाँ, एकदम बाबा। वैद्य जैसा। अरे भैया, का हाल बा? ठीक है बाबा, देखा था, मुनक्की इतना शर्माता है। आ, मुनक्की, मुनक्की, आ, ले, ले। का भाई, ऊ बीमारी है, तू बीमार रहा? ओहो। ओहो, उसका चारों पैर आगे पीछे हो रहा है। चारों आगे पीछे होता है, हाँ, का भैया, कौन दिक्कत है, बतावा? उ रुकत ना है। का ना है? रुकत ना है। तो हम का करी ओका? का हम जाबे का ओका रोके? बाप रे! अरे ना, पाए दही। अरे बाबा, ऊ जिन समझा, हैं? एक जगह ना रुकत बा, मतलब, देखा था, अच्छा, बुलावत तई, भाग गई बा, फिर खड़ी हो, दूर खड़ी भई। ना, ओकर भरपेट भोजन करावा। आय? अपने आप रुकई लागे। अब देख ला, एक जगह खड़ी ना होत, हाँ, अब ना ला। दुई तीन जगह गए, कहे एका लइ जा, हाँ। पीस के संझा सुबेरे ओका पियाई दे। पिया दी। हाँ। बाबा, दुई तीन जगह गए, हम कहे, "माँ, मुनक्की रुकत ना है।" हाँ, रुके अब। ओका इतना, मनई से ना इतना घुमाएन डॉक्टर साहब, ऊखी हाँ, अरहरी। एका लगावा। ओका एकरे आँखी में ना दो दो बूंद डारे जाया। हाँ। ठीक है? और एक पीस के लगावे हाँ, ओका पीस के लगावे के पिछवारे। चला ठीक है बाबा, चला आवत जात रहो, पैसवा दे दे बाबा। ना, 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 ना। हम जानत रहे तू ये करबे, पैसा दे, बात खतम करा। जा, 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 पैसा होए तब आया, ढेर नौटंकी ना है। ना, ये डार कैसा हिलाए जेबे, बता दे। अरे राज बाबा। हाँ, जा। पैसा ना, अरे यार, यार, ये खाए भी न मरा जाता है। चला धनिया, धनिया यार, एका जब तुम बताओ ना, तो एका केसर बताया। हाँ। धनिया जिन बोले। हाँ। जान न पाइए। हाँ। हाँ। जी, वैद्य जी, वैद्य जी। का भैया, कैसे परेशान है यार तू अरे इतना? बाबू, मैं बहुत तेज बीमार हो गया हूँ, बहुत तेज। का मजाक क्या है? हाँ। का करी क्या फिर? दवाई ले, ले, ले जा, नहीं, नहीं, आग चला के पड़, आग लग गई है। आग लागी है? हाँ, हाँ। आ यार, घरे में नहीं, कहाँ आग लगा था? बाबू बताए ना, मेरे आग लग गई है, उनके लिए एक आवाज आ रही। नहीं। हाँ, आपको बताए चला ना। फिर, चला, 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 हम आवत है। हाँ, हाँ, आवे। ले, चलवा। आवे, आवे। चला। आवे। चला, केसर ओसर सब भर ले। बड़ा परेशानी है यार, आग लाग मनई कैसे आग लाग गई? ले भैया, इसीलिए लेके चला तू। एका चला सील तू उठावा, हम थक जाए थे। चला। कौनी कौनी चले के पड़े भैया? ऐसे चले के पड़े, कहाँ बा घरा तोहार? हाँ? कहाँ बा घरा? वही शेखनपुर में। अच्छा, चला फिर शेखनपुर चला। अरे बाप रे, मेरी गैन चेला ना खाए भी ने मारे जात रहत के। बाप रे! अरे बाबू, परेशान ना हो। अरे का परेशान होए? अरे ठंड। बाबू, आए न भाई। हाँ, हाँ, आवत, आवत, बोलाए बाटी, आवत, हाँ। अरे पड़ोसी, जी, आवत, हाँ। परेशान जिन हो, बोलवाए। पड़ोसी हमार कहते रहा, बुढ़ाई ना, तू आग मुतबे। हाँ। हम आ गए मुतत है भैया। खाओ माँ कसम। नहीं, बैद जी आवत, ठीक कर दियो तो, परेशान अरे नहीं हो। यार, ये तो झुल्लुर काका है। हाँ। तू, हम तो का चीन्ह न पाए यार। नहीं, एक लड़की आई हम। बैद जी, अच्छा। जय राम जी। जय राम, जय राम, खुश रहा। अरे शरीर ये हमारा अकड़ी जाता है भाई जी। अरे। अरे बहन जी। अरे तो यार, इनका इतना भे हद गया यार। अरे। आग लगी रही, वो बुझावत रहे। कहाँ आग लाग रही, कौने मड़ई में हो? असल में बहन जी, हम पेशाब करे गए। हाँ। अरे मुत्ते मान मार भाप निकले ले आग। अरे, अरे बाप रे। यार, दे। अरे राम रे। इतना महंगा ही खातिर तू हमार कश्मीर वाली जड़ी बूटी उचरवाई दे है। अब मुहनस बोली बेकार बहन है जी, यार। भाप निकला है। हाँ करा। हाँ, ठीक है। शाबाश बेटा। अब बताओ। इनका तो यार, इनका तपावा ना, ये मर जइहैं। मर जइहैं। तू सब मारे है, के इनका नहवाए देहे अरे यार? हमार पतोहिया नहीं, के आग बुझाई लेते हैं। ये मतलब ये आग बुतावे वाली फायर ब्रिगेड लागत ही है। कवन आग बुताए रहे हो पतोह तू? 20 साल तजुर्बा है। बहुत बुताए रहे हैं। अच्छा, नइहरे वाली आग, चला। इनका भैया लाइए तपाओ, इनके कुछ ना है ना, उठा। उठावा इनका रख के देखी तो। जौन भफिया निकल। अरे हम जब दे देता ही दवाई। खांसा जोर से। हाँ, इनके दमा क मरीज होइ जाइए, ऐसे आधा घंटा भे रहबे तो। अरे ले। अरे उड़ा दे, बड़ा पीस रजाई उड़ाओ। एका पकड़ा, एका पीस के ना इनके दोनों नाकी में डार देहे। नाकी में? इनके होइ गया है जुकाम। अच्छा। आई जौन मूतत है न, ई सुबेरे भाप निकरत है पेशाब करे, तू ना जनते है का, सुबेरे सुबेरे कोई रहता ना पड़त है। हाँ। बोनस फूका, ऊँस भाप निकरत है। कहे आग, आग लग गई, आग लग गई। अरे तोको के कहे आग लागी है तोरे? मुँह से कहे मेरे आग। अरे हमका ऐसे लाग कि हमारा असल में का भा? हाँ। हमार पड़ोसिया बा। अच्छा। मुखिया के बाबू। हाँ। वो हमका कहन, "ससुर, तू बुढ़ाई जाओ, आग बुतबे।" अरे, तो ओका आग मूते के ना कहे रहेन। हाँ। तू बुढ़ाई जा गहा छठियाई। अरे बाप रे। आ तोरे कुछ होत हवावत ना, ये सब खाली झगड़ा ही करत होइए सबसे। हाँ, हाँ, ये तो करत है। हाँ, पटीदारिन सबसे झगड़ा ही भा हो ना। सिंगल सुना पड़त है। हाँ, तो वह या कहे, "तू बुढ़ाई जा आग मूतबे।" अच्छा। एकर मतलब वो मूतब ना कहते हैं। हाँ। वो भाप निकरत रही यार। अरे बाप रे। इनका उड़ावा यार। चली, फोकट के तनी देरी हमारा काज के है। अरे, 15-20 रजाई ला। इनको लग के उड़ावा ना, ये भाई संझा तक। लाओ, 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 ए, ए, लाओ, उड़ाओ पहले, उड़ाओ। ले चला। रुको ना बाबू, उड़ाओ। चला यार, कुछ ना है। मर गया ससुर। परेशान फोकट के कहन। जल्दी ला। बाबू, ए बाबू, रुका रहा, जाए लेके आवत है, रुका रहा, रुका रहा, लेके आवत है। हे बाबू, सालिए लइका, बाबू, ए बाबू, बाबू, ए बाबू, का होइ गे बाबू का? ए बाबू। रजाई लावा, बाबू मरो नहीं है ससुर, बाबू के ठंडी लागा है। अरे बाबू। ए ना हो, ना तो चिल्लाते ने, पकड़ है ही ना। पहले देखी ना उनको। अरे 15-20 रजाई लाओ रे। आओ लेके आओ, आओ लेके आओ। 15-20 लाओ। का जात रही आप? हेलो गाइस, नमस्ते। प्रणाम। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। राम जी, असल में दूनो पतोहिया और हमार दूनो बेटौना बकलोल है। बाबू मर गए। एकदम। समझता है? इनका सबके जानता है, ऐसे रहिए, ऐसे अपने बाबू को मारिन देंगी। आप सब देखें बकलोल बुढ़वा, तो एमा फुल एंजॉय, फुल मौज मस्ती आए, पूरा भरपूर कॉमेडी आए। तो आप सब ऐसे प्यार दुलार बनाए रहें अभिषेक कॉमेडी शो के। एक से एक धमाकेदार वीडियो हमारे छोटे मोटे कलाकार लेके आते रहेंगे। जय राम जी। आए तो हो चला आवा। छोटे और मोटे। गंगू भैया आवा। इनका बोलावे के परत है। हाँ। ए, भाव खात है। भाव ना खाए, खाना खाए तो भैया, अरे नमस्ते। तो हम ये कहा चाहते थे कि ए भैया, ए बुढ़ाई दाएं त आग मूते यहाँ छठिया ना, इनकर लड़के बीए पास है। अनपढ़ है। अनपढ़ है, बीए पास अनपढ़। इनकर पतोह, इनका 18 साल की एक्सपीरियंस है आग बुतावे के। हाँ। नहीं है। आप सब वीडियो में देखें कैसे आग बुताए हैं। कैसे आग बुताए हैं। हाँ। जंगनाते ज्यादा प्यार सपोर्ट दें या चैनल का अभिषेक कॉमेडी शो ना भैया। हाँ भैया, हाँ। हाँ, तो लाइक, सब्सक्राइब, माजा मालिक हैं।